कहो दीदी, हउ जो मेहररुआ गावत रहा लो दिनवा गनवा तोहरे याद हो? वह वाला गनवा सुनाओ तो, कितनी मजा आवत रहा गनवा सुन के ना। कवन गनवा रे नेवरी? अरे वह वाला, और जब आवत रहनी कुल मेलवा से रहिया में गावत आवत रहा मेहररुआ, वह वाला गनवा। अच्छा, हउ मेहररुआ जौन दतखोरिया रहे, जौन दतवा टूटल रहा, गावत आवत रहा नु। हाँ, हाँ, वह मेहररुआ, जौन दतवा टूटल रहा। कैसे गावत रहली, देख लो, कितनी मजा आवत रहा ना। अच्छा, वो गनवा, हाँ, थोड़ा थोड़ा आवत है, रुक, गावत है। पिया परदेसवा में मजा मारत होइहैं, पिया परदेसवा में मजा मारत होइहैं, दोनों बेला बर्तनवा माजत के गड़िया फाटत होइहैं, गड़िया फाटत होइहैं, हो गड़िया फाटत होइहैं। पिया परदेसवा में मजा मारत होइहैं, बर्तनवा माजत के गड़िया फाटत होइहैं, बर्तनवा माजत के गड़िया फाटत होइहैं। बस रे, इतना हमरे आवत है, अब ना हम गायब। अरे दीदी, वो लड़कवा के देख लो, ये कैसे करत रहलिन। आजकल के जमाने में मेला जाए ही लायक ना हवे दीदी ना। कितना कुछ छिनरा हो गया है लड़कवा, कैसे कैसे देखन, कैसे ताकन। देखा, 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 तुम्हें कुल आँख मार देना, कतो इशारा करे कुल, हैं? बहुत छिनरा हो गया है कुल लड़का। अरे बहिनी, का करबी, जुग जमाना बड़ा खराब चलत है, अब का करबो? लड़कन के जनबे करेलो, आजकल के लवंडी जवन हमें कुल बह गया हमें लाड़ा पूत भगवती माई ले जाए कुल इनके, कुल एकदम दिमाग खराब कर रहे हैं। अरे दीदी, ना जान तू, जब से वो मोबाइलिया चलल है ना, तब से ते औरो एकदम दिमाग खराब भइल बा। मोबाइल पे वीडियो कॉल करा, कतो कतो गोडियो कॉल करा, बुढ़वो कॉल करा, कुल कह कह के वही कुल चित्तरवा देखे, कुल वही में देखे ना, फोटोवो आ जाला मोबाइलियन में। पता नहीं कौन नई नई मोबाइल कुल चला देले हैं, कोई फोटोवो लौके लग जाला, उनमें जवन कहबो तवन सुनैबो करेला कुल एकदम। और पता नहीं कैसन मोबाइल चला देले है सरकार। अरे बहिनी, ना जानत हई, कुल सरकार के गलती है, कुल सरकार के गलती है। वो सोचे ले ने कि बुढ़वो कॉलवा कई के जवन सब देखेला करेला, फोटोवा देखेला सब, चित्तरवा देखेला, वो कुल में रिकॉर्ड बनावत हुए एकदम। सरकार वरकार रिकॉर्ड बनाए लेवत हुए कुल। एकदम वो रिकॉर्ड बनाए है, तब सबके गाड़ी में डंडा छुएंगे, तब सबके समझ में आई कि बुढ़वो कॉल करब, बुढ़वो कॉल करब कैसन होला, तब समझ में आई सबके। कुल वो फोटोवा कुल निकाल देने, कुल रिकॉर्ड बना बना रखा था, जान लू? हाँ, सही में दीदी, ऐसने बात है। ओके तो मालूम डाले मोरो के कुल लइकवा करे ने बुढ़वो कॉलवा। महू बतियावत रहनु कुलिन के वही पर से, बुढ़वो कॉलवा में से। मोके ना मालूम डाले कुल रिकॉर्ड बनावत हुआ ओकर। हे भगवान, ये तो हमें फंसा देते दादा। बड़ा गड़बड़ हो जात हो दीदी तब तो। ए, तोके ना मालूम हुआ बहन? अरे, बहुत कुल धूर्तबाज हो गया है, जानली? यार, पहले वैसे व्हाट्सएप चलावे के का, अते व्हाट्सएप चलावे के, अते इंस्टाग्राम, फिस्टाग्राम का होला, कुल पता नहीं का का वही में चलावन, कुल वही में लड़कियां कुल नाचे गावे नहीं, वही में कुल हंसी मजाक वाली बात बोले, कुल इहे कुल देखे नहीं कुल। तोरे तो हवे बड़की मोबाइल, तोरो मोबाइल में आवत होई है कुल, हैं? नहीं, नहीं, हमारे मोबाइल में ना आवत हो दीदी, वो कुल थोड़ी ना हमारे मोबाइल में आवेला, हम वो कुल नहीं देखते हैं। मरबू भौजी, अबे फाट जेबू, इंग्लिश बोले चलली हो, दादा के माई। अरे दीदी, हम इंग्लिश कहाँ बोलत हई हो? बस तू, हम इंग्लिश उंग्लिश ना बोल पावेला, जानलू? हाँ रे, हम इंग्लिश बोल रहे हैं आपको, वह इंग्लिश ये सुनात हो का तोहरे? इंग्लिश हवे, एके इंग्लिश ना बोलल जाले, इसको खड़ी भाषा बोलल जाती है। समझ में आवत हो कि ना तोहरे दीदी? ये खड़ी भाषा बोलते हैं हम। हाँ माई, ये खड़ी भाषा है, खड़ी भाषा ऐसे बोले जाला, चार ठे वही में भोजपुरी मिलावत रहा, और चार ठे शहरी मिलावत रहा, कुल मिला मिला बोलत रहा तू। ऐसे खड़ी भाषा बोलल जाले। चला, बोला खड़ी भाषा। नहीं, नहीं दीदी, हम नहीं बोल रहे हैं आपको। का बोल रही हो? अरे कुछ नहीं हम बोल रहे हैं, कुछ ना बोलत रहनी दीदी। हम तो ई बात कर रही थी कि वो कुल मनइवा ऐसे बोले न तो हमहू बोलत रही थी। अब मारब गोड़ा के माई ने, कुल तोर दिमाग ठंडा जाई, बोल रही ये खड़ी भाषा। अरे का होइ गवा दीदी, हम ऐसे बोल दिए तो तुम्हें तकलीफ होइ गवा का? ना ना, हमें काहे तकलीफ होई? तू बोला, तोहार मुँह हुआ, चाहे तू बोला, चाहे जौन मर्जी तौन करा, का करे हमें? अच्छा दीदी, मेरे को लगा कि आपको बुरा लग गया। भौजी, तेरे को मेरे को बोलत हैं। चल घरे चल। चलो दीदी, घरे चलल जाए।